टाइम ना वेस्ट करो, हाँ, टाइम ना वेस्ट करो, और ले चली एका दुकनिया, कुछ बेच दी, कुछ पैसा वैसा मिल जाए, हाँ, ताकि घर के लिए सामान वामान आ जाए। जल्दी जल्दी खोदवाओ, हाँ। हाँ, अरे, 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 बड़के जिज्जी, हाँ, बड़के जिज्जी, जनतू नाई, जनतू नाई का भई, हाँ, जनतू नाई। अरे, का होइ गया रे दखिनहिया, काहे ते का होइ गया, हाँ? जैसे लागत है कि काव देख लिए है ते, का होइ गया, हाँ, हाँफत हाँफत आवत है रे, सांस ले लिए। अरे बड़की जिज्जी, एक ठी सूचना लाई है हम, जानो जरूरी बात। हम कहत नाई रहन है कि फुलगेना कोनो कांड कई के आई, जानो सोहरो आना एकदम सच है। अरे भाई का बताइबे कुछु? हाँ? सब सुनिंगे तो का भतार काटी? हाँ? कुछ बोलबे तो? अरे बड़की जिज्जी, फुलगेना कहत ही हम साल भर नाई जाबे। हाँ, और आज ओन्हे जानथू कै दिन होई गए, 10 दिन होई गए आए। हाँ, वो नाई जात ही। और कहत ही कि हम एक साल पे जाबे। हम तो इहे चोरी छुपे सुनन है अपने दुल्हा से कहत नहीं कि सजना यहीं रहे कोई, बसो बासी बस जाओ कोई, हिस्सा ले लियो कोई, जानू? सही रे दखिनहिया, सही ऐसा कहत रही है फुलगेना। अरे बाप रे बाप, तब तो हमें कुछ दिमाग लगावे पड़ी। अरे सुनत हो झिनकुआ के बाबू, सुनत हो कुछु? अरे का होई गए रे, कुल इनके सांप सूंघ गए है। अरे नाई जनत्या झिनकुआ के बाबू, फुलगेना कहत ही उनका दुल्हा कि एक साल नाई जाबे, यही हिस्सा हैसियत कुछ कुल ले लेबे। हाँ, और जाई पता करी ससुरारी कोनो कांड कई के तो नाही, अब हमरो शक हुआ था। हाँ, अब आपन खाना जीना है ये नाई बाटे, उनके लोग का खर्चा कैसे सामान मिली? हाँ। अरे तो का कह सकित है मोटकी, हाँ? हमार बहिन पड़ जाली, हम कुछ कह नहीं सकित है। तो तोहरे लोग के फ्री करित बा, तोहरे लोग के जोन दिमाग लगावे के है, लगाओ। हाँ, सही बात बाटे कि आना जाना ठिकाना नहीं बाटे, हैं? अब बिटिया दमाद हुए तो का कह सका जात है कि जोन है, इन्हें वह सुख रुख तो खियाए नहीं सकित है। हाँ, घी दार दाल चाही, रोज मीट मछली चाही, तो कहाँ से ई कुल इतना व्यवस्था नहीं कर मिली ना? अपने खुदे नहीं इतना व्यवस्था बा, यह समय परेशानी बाटे। तो तोहरे लोग के जोन दिमाग लगावे के लगाओ। अब हम तो डायरेक्ट कुछ कह नहीं सकित है, काहे हमार बहिन पड़ जाती, हमार कहब उचितो नहीं बाटे। दखिनहिया, पहले तो ऐसा कहा ना, पहले पूछ, चली पूछा जाए, हाँ, इनके सास से कि कैसे कैसे का भय है, काहे ये घर छोड़ के आई ही, एक साल यहीं बसो बासी बसे। अब रुक जो, हम पूछत ही। हाँ, हेलो अम्मा, नमस्ते। हाँ अम्मा, हाँ, हाँ, यहाँ सब ठीक है, और वहाँ कैसे सब है? हाँ, तबीयत नहीं सही है आपके? हाँ, तब आए तो हैं फुलगेना बहनी, यहाँ आई हैं, कहत हैं कि हम उनका व्यवस्था करके आए हैं ठीक ठाक है। हाँ? अरे बाप रे बाप, ऐसे ड्रामा की कि हम मारी है। अरे दादा रे दादा, इतना छलाबाजी हम तो नहीं जानत रहन है, तो जानत रहन है कि कुछ है आई भी, लेकिन हम नहीं जानत रहन अम्मा कि तोरे साथे ऐसा कह के आई हैं। अरे अम्मा चिंता ना ले तू, हाँ, बिहान तक ना तोरे घरे पहुँचाई देन तो हमरो नाम मोटका का। हाँ, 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 निश्चिंत रहा अम्मा, निश्चिंत रहा। हाँ, कौनो बात नहीं, मने ये तोरे बेटा बस दूर किए हैं तू, हैं? अरे कौनो बात नहीं अम्मा, परेशान ना हो तू। हाँ, हाँ, रोवा ना, रोवा ना, सबके बा अम्मा, एक मनई पर है तो मर जा मनई। हाँ, हाँ, अरे कौनो बात नहीं, बिहान तक तुम्हें तोरे गोड़ में ना गिरान तो हमरो नाम मोटका नहीं। हाँ, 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 ठीक, ठीक अम्मा, हाँ, हाँ, ठीक, तो मिशन पे अब लागी था। ठीक, ठीक, ठीक अम्मा, नमस्ते। अरे जानत हो कुछ है, झिनकुआ के पापा, अपने बहिन के हाल, बूढ़ा से झूठे कही है अपने मर्द की हम्मा मारी है बूढ़ा झोटा पकड़ के। हाँ, करकस बवाल कई के आई हो, कहिए घर छोड़ के जाके नैहरवे वहीं रहब अब जिंदगी भर। हाँ, हाँ, तो अब कौनो बात नहीं ना, अब हम मिशन पे लागी थे। फुलगेनवा ऐसन किहे ही, तब तो ओकर दिमाग लगा के तुरंत भगाई दो। हाँ, तुरंत भगवाओ ओकर दिमाग लगाई के। देखिए जिज्जी ना, हम कहत रहन हमार बतिया सही है, कौनो ये भतार काटो कांड कई के आई हैं। हाँ, ऐसा है ना रचना, चलो मिशन पे लागी थे, पहला मिशन पे, हाँ, और जोन कहा बुआ क्यों। ये ठीक है जिज्जी, हाँ, तहार आदेश हमरे सर आँखों पे। जान तो भाई बहन घर में सबसे छोट हम, हाँ, और झिनकी है, झिनकी है, झिनकी है, इतना काम पड़ जाता है कि हम तो एकदम बिलाई गई। हाँ, इन्हें जल्दी से भतार काटो के इनके ससुराली भेजी, हम छुट्टी पाई। Hello, hello. अरे दादा हुआ, बन ठन के सब जनी कहाँ चलियो? हाँ, सुबियरे, सुबियरे। अरे दादा रे दादा, रमई, रमई, हमार परसवा कहाँ ले लियो भौजी? अरे काहे बहिनी, हम तहार पर्स नाई ले सकित का? तहार समनवा कुल वहीं रखा बाटे। हाँ, अब पर्सवा ले लियन, तनी हम लोग जाई थे ठुनिया उता करे ना, बर्थडे हुए। हाँ, तोहरे भैया बहुत खास मित्र हुए, अगर नाई जाबे तो रिसियाई जइहैं, जानू। अरे तब ठीक है, तो ये तीनों जनी कहाँ जात हो सथ में? ऐसा ना, हमहू ललकी जात है, बर्थडे पार्टी बा, और दखिनैया अपने नैहरे जाती, ओकरे my phone आ रहा सुबहिया सुबहिया। हाँ, हमरे तीनों जनी जाइत है और शाम के आइब। हाँ बहिनी, फुलगेना बहिनी, और खाना वाना तनी बनाई लिहू ना। का, और आज सिलेंडर खत्म होई गया, पते नहीं रहा, स्टॉक को है ये नहीं बा, जानत हो पैसा वैसा कितना दिक्कत है। तो बहिनी वही लकड़ी उकड़ी बाटे, चूल्ही पे बनाई लिहू खाना, ठीक है? अये बाबू, पहुना तोहरे लिए एक ठो काम रहा, अलुआ जौन खोदान बाटे, हाँ, कुल बीन के बोरा में इकट्ठा कर लियो, हाँ, ठीक है? अरे ए भौजी, तमीज से बोलियो, हाँ, ई घर के पहुना हो दमाद, ससुरारी में कोनो इज्जत नहीं है, हाँ, ये हमरे दुल्हा से कहू ना आज के बाद कोनो सामान कहे के। अरे कौनो बात नहीं सजनी, हाँ, अरे घर के काम हुए, एक दिन करे के कौन महान बड़ी बात है, और चुप रहो, हाँ, दाली में घी मिलत है यहाँ खाए के, हाँ। परेशान ना हो, हम कइ लेबै। भौजी जाओ, हाँ, निश्चिंत होइके जाओ, हाँ, यनहू खाना वाना बनाए लिहैं और हमहू अलुइया जौन है भर लेबै बोरा में, परेशान ना हो, जाओ आप। ए, पहुना हमरे बड़ा नीक हइन, तुरंते मिनटों में बतिया सुन लिहिन। अरे काहे नाई, पहुना और ननदो हमरे दोनों जनी बहुत भ्रष्ट भ्रष्ट हइन। हाँ, चलो अब हम लोग चली था जीजी। अरे हरामी भतार काटो, ई तोहरे ही काम होई, जानित है हम। ए सजनी, जाओ तू खाना वाना बनाई लियो, हाँ, काहे से भूख बहुत तेज लाग है, और हम आलू आलू बीन के बोरा में ओका भर लीत है, तब फिर हम आइत है। जाई बहिनी, हमहू खाना वाना बनाई लेई। हाँ, और ई जानित यस तो हम अइबे ना करित नैहरे। हाँ, इन्हन का चाल शुरू होई गया, जानित है। हाँ, तीनों जनी के एक्के साथ में जाए के रहा। बताओ, हम नैहरे में आई, हमें बैठे बैठे खाना ना मिले तो बेकार है, जब हम यहूँ बना के खाए कहूँ के। चलो, कौनो बात नहीं है, एक दिन का बात है, सजना समझाए हैं। बताओ, लकड़ी ओकड़ी हइये नाई बाटे, खाना कैसे बनाई? ये सजनी, खाना लाओ, बहुत तेज भूख लाग है, बहुते तेज। हाँ, पेट हमार दर्द करे लाग। हाँ, अब बहुत काम पड़ गए, इतना काम तो हम जिंदगी में नहीं किए रहन। हाँ, बोरक बोरा आलू, हाँ, बोरक बोरा आलू हमें भरे के पड़ा। अरे ये सजना, ऐसन कौनो बात नाई रहा, अब हम तुरंत खनवा लइके आई, लेकिन बनाइबे नाई केन सजना, कुछ लकड़िया उकड़िया नाई रहा एक्को। हाँ। अब का होई, अब का होई? अब भूख के मारे प्राण निकलत बा, अब का होई दादा? अरे बाबू, का हाल चाल बा? अरे बोरवा में आलूया रखाई उठा, हाँ? खाए बना रहो सब जनी। का भौजी बात करत हू? हाँ, तनको नैहरे में इज्जत नाई है। अरे हमार न रहे ससुरारी में, इनके तो रहे के चाही। एक्को लकड़ी पाथर है ये नाई रहा है। हाँ, और सिलेंडर ना एक्को इसे रखे के चाही का तोरे सबके? और हमरे सब कुछ खान बनाए नाई, कुछ हमरे सबके लाइके दियो। बहुत तेज भूखानी जैसे लाथे प्राण निकल जाई। आय रे दादा, हमरहू सब भुलाई गएन, केकरो नाई लाएन कि दइ दी पहुना खाई लें। चला अच्छा, बासी रोटी बा रतिया का ना, दुई ठू, वह दूसरे किहे से काल जाई मांगे, दुई ठू है बासी रोटी बा रतिया का रखा बा, वो खाई लो दोनों जनी। हमार दुल्हा बासी रोटी खइहैं भौजी, कुछ जान समझ के बोलत हो। अरे सजनी चुप रहो, आज एक बात तो है, हाँ, आज एक बात है, रोज तो दाली में घी मिलत रहा। हाँ, ले आओ भौजी, ले आओ, हाँ, ले आओ, उहे खाई ली, भूख बहुत बड़ी तेज लाग बा। हले दोनों परानी ही में से खाई लियो, हाँ, दू ठो रोटी सब्जी बाटे रतिया खुए। ए सजना, हम नाई खाब, तू खाई लियो। नामू, नामू, नामू। अरे, हमरे तो भुखिया लगल है, रहि गए। दू रोटी रहा, सोचन वही में से हम खाई लेब तो इनका पेटवा नाई भरी। हम तो नैहरे आके पछताई थे दादा, बहुत पछताई थे नैहरे आइ के। ए सजनी, हम खाई लिहन है और हम्मे ही आराम करे दियो और तू जा भौजी लगे सो। ये पहुना, यहाँ ना सो ना, और जा दोनों परानी वहीं सो जहाँ सीमेंटिया बा। हाँ, केउ उठा ना ले जा, वहीं सो, और एको बोरा केउ यहाँ वहाँ ना कइ पावे। हाँ, घरा जौन बने का है, तो वह सीमेंट गाजा बाटे। हाँ, तो जाओ, चला जाओ पहुना। भैया जबान संभाल के, हाँ, एक ठो तू ही बचा रहा है, मने हमार मर्द जाई वहाँ सोए सिमाने में, और हमहू इहे इज्जत बाटे नैहरे में। चलो बहुत करत हो, अच्छा करत हो। चलो कौनो बात नहीं सजनी, हाँ, एक रात के तो बात है, चलो सोई आवा जाए। हाँ, ध्यान से फिर बेडे तो मिली सोवे के। ये सैया, कैसे यहाँ सिवाने में सोए मिली हो, गिट्टिया उट्टिया धसी, ना चद्दर दीन इनके लोग, ना कुछ दीन। हाँ, यस तो बाबू हम तो ना रह पाइबे, ऐसे ठीक हमार ससुरारिये रहा है, मखमल पे बेड पे सोत रहन, बताओ, सोख्ता वाले गद्दा पे। सही कहा तू सजनी, हाँ, सही कहा तू। ये गिट्टिया तो हम नाई सोए पाइब, हाँ। एसे नीक तो आपन घरे रहा, हाँ। केतना बढ़िया बेड रहा अपने घरा के, हाँ। और चलो रतिया रात भाग चला जाए, इनके लोग जान ना पावे, हाँ। यहाँ तो हम नाई सोए पाइब, बड़ा मच्छर बाटे यहाँ, और गिट्टियो बाटे, हाँ। और सिवान बा दादा, पता नहीं कौन जानवर आई जाए और काट ले, खाई ले हमन के, हाँ। भाग चलो सजनी, भाग चलो। अरे ये झिनकुआ का पापा, प्लान सक्सेसफुल रहा, फुल, हाँ, सक्सेसफुल रहा प्लान, इनके लोग भाग गइन रतिया रात। अरे हाँ जिज्जी, तोहरे दिमाग के तो माने के पड़ी। हाँ, प्लान सक्सेसफुल रहा, इनके लोग रतिये रात, हाँ, ससुराल छोड़ के भाग गए इनके लोग। अरे जिज्जी, तोहरे दिमाग के तो माने के पड़ी। अरे और का, मने बताओ, नैहरे में भाई बहिन केहू का गुजारा भाई भाई, हाँ? और बताओ, सास ससुर के अपने मार पीट के आए रहिन घर छोड़ के, यो अच्छी बात होत है? ये बहुत गलत बात हो, नाई करे के चाहिए। और हम परेशान किहन तो हमें केउ गलत ना समझी, हम जानबूझ के कि उनका घर बसा रहे, बिगड़े ना। हाँ। बताओ भाई बहिन, आज हमरे बेटवा पतोहे के छोड़ के गए, इतना दिन होइ जात है, एक महीना ले। बहुत याद आवत है बेटवा के अपने, हाँ, रही नाई मिलत है। हाँ। ये अम्मा, हम्मा माफ कइ दो अम्मा, हाँ, माफ कइ दो हमार अम्मा, हाँ, अब यस गलती जिंदगी में नाई होई, हाँ, ससुरार उसुरार कामे नाई आवत है, हाँ, 1 घंटा ढेर ससुरार नाई रहे के चाही, हाँ, इज्जत पानी नाई होत अम्मा, हाँ, हमार आँख खुल गए अम्मा, हाँ, अब हम तुहें छोड़ के कब्बो नाई जाब, आपन घर जौन होत है, उ स्वर्ग होत है, हाँ, अपने घर से अच्छा कुछ नाई होत है, हाँ, अम्मा, हमें माफ कइ दे अम्मा। ये भूल गया ना, चलो माफी मांगो, हाँ, चलो माफी मांगो अम्मा से। माफ कइ देव अम्मा, माफ कइ देव, हम्मे अपने गलती का एहसास होइ गए, हाँ, कि शादी के बाद अपन नैहर नैहर नाई रहत है, हाँ, बहुत हम बेइज्जती झेलन, बहुत है, हाँ, बहुत झेलन, अपन घर स्वर्ग हुए अम्मा, स्वर्ग हुए। ए बेटवा, तू नहीं उठो, हाँ, कल का भूला हुआ सूरज अपने जो घरे लौट आवे तो ऐसे बढ़िया कौन चीज है? चलो तोहरे सबका माफ किहन, हाँ। भाई बहिन, हम मोटका के बहुत शुक्रगुजार है कि हमरे बेटवा पतोह के हमरे घरे भेज दी। हाँ, हम उन्हें बहुत बहुत धन्यवाद कहित है। और भाई बहिन, आप लोग भी अगर भटका हो राह से, तो उ नियम अपनाई लियो। हमार देखो बेटवा पतोह लौट के अंत में अपने घर ही आइन, दूसर कौनो घरे काम नाई आवत। जे 9 महीना कोखी में रखे महतारी, और जे महतारी के नाई भय, ते कहूँ कब्बो केहू के नाई होई। हाँ, तो यही के नाते भाई बहिन, हमार वीडियो अगर अच्छा लगा हुए तो हमरे वीडियो के लाइक और सब्सक्राइब करब ना भूलइहें, कमेंट भी कइके बतइहें कैसे लगा है, हमार वीडियो शेयर करिहें। धन्यवाद। हाँ भाई बहन, हाँ, अम्मा हमरे सही कहा दिन, हाँ। और जब आप लोग सब्सक्राइब किहे रहबो ना, तो यूट्यूब वाले हमार वीडियो आपके पहले नंबर पे देखइहें। हाँ, एह नाते सब्सक्राइब करब बहुत जरूरी है भाई बहन। आप लोग वीडियो देख लेतो और सब्सक्राइब करब भुलाए जालो, तो एह नाते सब्सक्राइब जोन लिखा है नीचे वीडियो के नीचे, उ सब्सक्राइब बटन दबाई दो और बगली में घंटी है, उ घंटियो हिलाई दो। हाँ, तब्बे जान लियो आप लोग हमार वीडियो नंबर 1 पे देखे के पइबो। हाँ।